और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का बा फेंकूलाल, कैसे टेंशन बैठे है? काहे टेंशन बैठे है बाबू? अरे का बताई भौजाई, जवन बा पैसा इतना खर्चा केहे, जवन बा काम नाई भा त टेंशन में ना रहबै। आय, कवन काम नाई भा? अरे का बताई, हम बदलापुर से गए रहे खरीदे एसी। हाँ, तब का भा? और एसी लेके आए है, दुकनिया वाला कहे, भैया 2 टन की एसी है। हाँ, हाँ। ओकर जोखई लगे 65 किलो के निकरी। जा राजू, तोहउ गजब हा यार। उ किलो के हिसाब से ना हवे जौन तू जोखई लेके बैठे हा। हाँ। उ 2 टन मतलब कंपनी के है, समझा? 2 टन मतलब है कितना तेज कैसे हवा फेंकत हु है। हाँ। ई ना है तोका 2 टन पूरा दे। अच्छा। पगला तो नाहीं है एकदम तू। जा ओका लगावा। का बात की है? हाँ। अच्छा ठीक बा। लगाए के हवा ला। अच्छा ठीक बा, ठीक बा। पगला ही है तू। ठीक बा, ठीक बा।